Good morning. Good morning, good morning लड़कियो, बैठ जा, बैठ जा। कहो लड़कियो, ई बतावा, तुहू से कुछ सुनत है? देखत है पीछे, पीछे से आवाज आवत है, "जय अम्बे गौरी, जय माता गौरी।" अरे दुर्गा पूजा है हो, नवरात्रि के समय है। आ तो सुबह जनते ही है, 9 दिन तो पूजा ऐसे होत रहे, तो पीछे थोड़ा सा आवाज आवत है, हैं? थोड़ा बहुत एडजस्ट करा। और दूसरी बात, 9 दिन तक छुट्टी कइ नहीं सकत। पहले दिन तो छुट्टी रही है, पहले दिन खूब मौजत गया, हाँ, तो यहाँ में थोड़ा सा दिक्कत है, बाकी तुसे पढ़ाई पे ध्यान दे, कुछ सुनाए ना। हाँ, तो चला लड़कियो हरे, एक एक के हाजिरी बोल दे जा सबके उते। हाँ, यस सर। अनिल, सन ऑफ नाथूराम। अरे बेटवा, काऊ खाई के आए रहे, बहुत तेज बोलत है। हाँ, चला, दूसरा, गोलू, सन ऑफ गोल्हारू। Yes sir. अरे वाह गोलू बेटवा, बहुत तेज बोलत तो हूँ। हाँ, तो अगला के है हो, देखे तो से। हाँ, तो भैया, डंगर, बाप का नाम घेंचू। Yes sir. हाँ, तो चंपा, बाप का नाम झगड़ू लाल। Yes sir. हाँ, अगला के है हो? हाँ, हाँ, चंदन, सन ऑफ पुल पुल। अरे सर जी, वो नाई आई बाटेन। भाई, भले नाई आई। ऐसे ऐसे बाप का नाम है पुल सुल, कजनी कहाँ कहाँ के लड़किया जौन है मेरे स्कूल में पढ़त है। ऐसा तो लड़की की जरूरतो नहीं है अभी के। चला अगला, अगला है ना पप्पू। या देखा, एनहु के बाप का नाम अजीब ही है। तो भैया पप्पू सन ऑफ पद्दीलाल। वाह, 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 क्या नाम है। सर जी, दुन्नो जने नाई आए हैं, उनका हम बुलावे जात रहे, तो दुन्नो जने चला जात रहे मछरी मारे। कहत हन भाई कि ना तो कटिए कटिए मारब, अब हम बुलाए उलाए नाई, हम चली आए, हम कहे जा, जैसे करत है खुदे जनबा। काव कहे तई? फिर से बताओ, मछरी मारे गए हैं? ए सारे ने पढ़ाई के न लिखाई के एक अक्षर। आ ई बताओ, नवरतमवा में इन्हन सारे मछरी मारे गए हैं, गदहा पता नाई कहाँ के। इन्हन गदहा नाई, कुकुर कहि देबा तबो कम है। ए सारेन के समझ नाई आवत है, यह नवरतमवा मछरी मारत है, चूतिया पता नाई कहाँ के। ऐसे ऐसे लड़कियाँ हमारे स्कूल में पढ़त हिन, सोचा पहले। ए बाप के नाम सारेन जवन जवन है, त एहन लड़किया का पढ़ी? ए मछरी न मरही त और का करही? आवे त पूछी थे ना हम। सर जी, तनी ठीक से नाम ला, समझा कि नहीं? और जवन कहा था सारेन सारेन, बाप का नाम तनी ठीक से ला, समझ गया कि नहीं? नहीं तो ना छुट्टी होए तो मैं तोसी रास्ता में मिलब, समझा कि नहीं? का कहत है बे? हैं? तोका का भवा जौन हड़कावत है? सरऊ कहत है छुट्टी होए त रास्ता मिलब। तोहरी के नाई कजनी केतना जने के देखे ही। उठाए के टंगड़िया सटक देब ने, त दुई टुकड़ा में होई जाबे। एक खे इधर चला जाबे, एक खे उधर। आई है हमसे कहत है रास्ता। का नाम है बे तोर? हैं? बताओ पहले। डंगर नाम बा हमार, जान ल सर जी। अरे वाह, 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 डंगर। सरऊ, एक्कौ किलो मांस नाई न पूरे शरीर पे तोहरे, आ हमका धमकी देता है। डंगर, रहा तोहका त हम वह दिन लतियाऊ, जौने दिन रहे मंगर। अब चुप मार के बैठिन जाए, बस मने की नहीं। मूड ऐसे तो ना यार, बहुत मूड खराब कर देते। सोचे सुबेरे सुबेरे चली, बढ़िया से पढ़ाई, दिमाग खराब कर दिया तू सुबह। ले, एका समझ ना आवत है। अबे खड़ा बाटे है, कहा तही बैठ जा, मूड मत खराब कर हमार। देखा सारे के, जवन लड़िया हवा है, मुँह तोहार ने बरौनी उठाया है ना, कुछ उखाड़ न पाओ, बच्चा दास बताई तही। हमरे आगे एक लवंडी है, आ हमका आई है सीना दिखावत हन, बैठ चूतिया। हाँ, तो सुन लेत जा सबके ध्यान से, चलत ही पढ़ावई, आ एक्कौ जने सनक्या ने, त जान ल उठाई के बहाई देब हियाँ से पिछवारे। खिड़की त बंद बा, लेकिन खिड़की सहित लग गिरबे बच्चा हरे, बताई तही तोहका सबे के। हाँ, तो पहिले तोहका सबे के हम हिंदी के वर्णमाला आउब, समझ गए? और ओकर कहाँ कहाँ प्रयोग होत है, ओका बताउब। हाँ, तो चला, क से कटहर। हे बा, देखा बा, तू गलत पढ़ावत है, तू गलत पढ़ावत है सर जी। खड़ा हो तई, खड़ा हो, हमका सिखौबे, हैं? सरऊ, एक किताब से नाई पढ़ाइत हम, समझे? हर किताबी में अलग अलग लिखा बा। ओस्तका से कंडा होत है, हैं? बात करत है। हम यहाँ जवन पढ़ाई वही पढ़ा, चुप मार के बैठा रहा, समझे कि नहीं? ज्यादा ज्ञान त जिन देहा बेटवा हमरे आगे, बताए ते तोका हम। जवन पढ़ाई बस उहे पढ़ा, समझा कि नहीं? अरे सर जी, हम ई कहत रहे, अगर क से कटहर होत है, त कबूतर कब होत है? अरे बेटवा, दिमागवा में तोहरे गोबर भरा बा। क से कबूतर तब होत है जब कबूतर समय आवत है, और कटहर तब होत है जब कटहर समय आवत है। तोन्हन के तनिको बुद्धि नाई ने, इतना तो सोचिन सकत है। कौन समय है बताओ, कौन समय है? कटहरे समय न होई? सब्जी रोज चंपे कटहरे के। पूछत है कौन का होत है, क से कबूतर होत है, गदहा। का सर जी, लड़के के मुँहे फालतू ही लागत है। पढ़ावा तू आगे, फालतू में लड़के से उलझा बाटा है। अच्छा, हम लड़के के मुँहे लागे ही, तू सरऊ सियान है, हैं? लड़ाई दे मुड़िए वहीं तोहर बेंचिए में हम। मूड मत खराब करा, जो पढ़ावत ही बस वही से पढ़ा, दिमाग जिन खराब करा बस। हाँ, तो आगे पढ़ा। ख से खटकिरवा। हाँ, तो कहो भैया डंगर, का होत है? ख से खटकिरवा। हाँ सर जी, समझ गए, ख से खटकिरवा। हाँ, देखा, ई लड़किया कितना समझदार बा, हैं? इहे आगे कुछ कही पाए। अरे सर जी, भुलाई गया का? इहे तोहका धमकी देत रहा, कहे छुट्टिया होइ जाए तो क्लासवा के बहरवा मिलब। तोसे पूछे हैं, हैं? मुँह उठाए चलावत है, बतावे, तोसे पूछे हम? कलसिया के बहरवा मिले कि रूमवा के बहरवा मिले कि केवड़िया के लगा मिले, तोसे का मतलब है? बैठिन जाए चुप मार के बस तू। हाँ, तो आगे पढ़त जा। ग से गदहा, जैसे तोन्हा नहे है। हाँ, और आगे घ से घटिया, एकदम घटिया। जितना कम कहे उतना ही ज्यादा, एकदम घटिया, जैसे तोन्हन बाटे। सर जी, बहुत ज्यादा बोलत है। यहाँ पढ़ावे आई है कि हमारे से बेइज्जती करे आई है? और दूसरी बात, गलत सलत पढ़ावत है कुल। हैं? घ से घटिया होत है कि घ से घड़ी होत है? इतना हम से पढ़े ही। तई एकदम शांत बैठा रहो, बीच में बोला जिन कर, बताई देना, मैं मूड खराब हो जात है। तोरे वजह से घ से घटिया निकलत बा, ना तो घ से घड़ी पढ़ावत रहे हम। चल आगे पढ़ो। अंगा माने, अंगा माने समझे थे का होत है? जानत ना होबा, बीच में टप्प से अंगा माने का होत है, बताओ का होत है? बताई नहीं सकता तू? आई है बड़का बनाई, कहता घ से घड़ी होत है। अंगा माने बतावा, हिम्मत होई थे। अंगा माने का होत? हाँ, अंगा माने कुछ नहीं होत है। जब अंगा माने कुछ नहीं होत है, तो का हियाँ कोपर चाटई आई है, हैं? कबे चूतिया है का एकदम? अंगा मतलब सरऊ जवन कपड़वा पहिनत हिन, इही के अंगा कहत हिन अवधी भाषा में, समझे? तोका का मालूम? आई यह पहिले अपने मातृभाषा के सम्मान करा, कहता कुछ नाई, कुछ नाई। मूड बहुत ज्यादा तोहन खराब कइ दे है। अब जान ले इतना गुस्सा लागत है ना, का बताई। चल आगे बढ़ तोहन। चा से चार लात। छा से छह लात। आ दुन्नो अगर मिलाई देब ना तो 10 लात होइ जाए बेटवा। का जरूरत है तोका बोले के, हैं? छा से का होत है? जानत ना होबा, खीस न पोरे यह है। छा से छाता होत है। का होत है? छाता। वही जौन बरिसी में से नचावत रहत घुरुर घुरुर, वही छाता, समझे? हाँ, तो जा से जहाज। तई फिर बोले, तोका कहे रहे जिन बोले ने, मारा तो मुँह भरता हुई जाए। जा से जहाज होत है? जा से जा, जा अपने अपने घरे, समझे? चला, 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 निकला, चल, हट, हट। सर जी, हम जात जात एक ठे और चीज बताई, हमका झा से याद आई कि का होत है, बताई देई का? झा से झंड, जैसे तुहार जिंदगी बा। रुका तो तोहका हम बताइत है, हमार जिंदगी झंड बा सरऊ कि तुहार, हैं? रुक जा।